चली देखी हमार पतोहिया, ई टाइम होइ गया, बतावा, बेर लटक गई, 2-3 बज गया। यहने आज पठाई दे, जाए निरावे, जाए डाँड़ मेड़ छोड़ाई आवे, धाने के लवाई भथा भवा लगवही। छोड़ाई देतिन त ठीक ही रहा, हम चुमार केहन वाला कमवा हमहीं चली कई लेई। चली देखी त। आजु निरमली रतिया अजोरिया भवानी मैया कहाँ रे गई। दुलहिनिया, ए दुलहिन। का अम्मा? का करत हउ दुनो जनी? कुछ ना अम्मा, है रील बनावत रहे हम सबे। अच्छा, रील बनावत हउ? हाँ। कहत रहे बड़का छोटका दुनो जनी एके आज कुछ बात कहवइया रहे। का भई अम्मा, केउ मरी ओरी का? नाही दुलहिन, ऐसे नाई बोला जात, एला टप्पू, केउ मरी ओरी का। अब ऐसन तो आई हो कहते ही हो। सोचे थे ना मम्मी, केउ मर गया तो पूरी लहे। हाँ, ये बड़ी जिबलुबकी बा है। अब बता, मरी ओरी गए, एकर बात सुना बहिनी बड़की के मरे कि मर गए तेन पूरी, बहुत पूरी यही बा। कहत रहे दुलहिन ना। त पूरी पनीर उनीर मिलते, खूब बढ़िया बकायदे खवाते, पेट भरते ने। चला, लेकिन खाए मना बन जाए, ऐसे का? का मरे पूरी खाए कोनो जरूरी बा? कहा अब वहाँ पाबू सपर सपर लील लेबू, बतावत हऊ। हाँ, वो तो मिले तो खवाया जाए। हाँ, बनत है ना पुआ। सुना, कहत रहे ना, तू सभी आज जा तू, अरे, धाने के डाँड़ छोड़ाई आवत जा तू दुनो जनी। कैसन डाँड़ छोड़ाई जात हो अम्मा, हम का जानी डाँड़ छोड़ाई। हमरा डाँड़ छोड़े ना होते दीदी, डाँड़ छोड़े। धान जौन लगा बा है, ओके लग गए वो डाँड़े मेड़े घास, ओके छोल दे जा, बस चिक्कन हो जाए, तैसे घास बढ़े ना धाने में, जा जो छील दे जा। अब हमने रह गए खेत में जाए बिना, ता एम बुढ़ापा इनके जाए, चाहे हमने पतोहू के भेजी खेते में। तोहार दिमाग कुछ काम करता कि नाई करता है, ये बतावा। दुलहिन, तहार सब अलग करवा रहा है, तो हम छाए छाए बुढ़ापा है, खनवा हम बनाई देब ना। बनाई तो पता ही लागे कितना हुज्जत रहत है दीदी। बुढ़ापा मनई धाने में धान निरावत हन, घास छोलत है, और जितनी दुलहिन बलहिन है रील बनावत है और खाना बनावत है घरे। नाही बड़का, जा लिया के छोटकी को जान छोल दे जा, जा धान दीदी एकदम। बनवा दे, इनके बूढ़ा का पता चल जाए। जा, जानू। बड़ा उछड़ी है ना। जा, जो दुनो जनी छोलिया जा। चला ठीक बा। हमने कहूँ ना गए, अब हमने खेते में भेजत हैं। चला ठीक बा, हम सब चला धान निराई देत जाई। आ त औकातन करे समझ में आई जाए, जहाँ बूंद बूंद आज चुए लगे ने, नकुरा मोह जहाँ चुए लगे ने, तब समझ में आई जाए कि कैसे खाना बनत है। अरे नाही दुलहिन, हम बनाई लेब खाना, भले छूटा बात का करे। तो बनाई लेबू, सब दिन आन आन के बनाई के देहे से खाई लिहू है, आज आई हैं जौन बनाई ले ही। आन आन के बनवा सब दिना खाए हैं। हाँ। अब लखत हैं जाबे घाम लागे, गांड दर्द रख परे खेते में चहला के मारी, अब हमन के पटवा। अच्छा, जा, जा, बहकावा, बहकावा जिन बतिया, जा दुनो जनी, जा। हम जाते बनाउब ना, गदे ना के बनाई देब ना। जोंक पकड़ लेता तो धाने में डर के मारे हमने भेजत है, हमने पकड़ लेता। नहीं, दुलहिन। पकड़े ना, हम सबे वहीं गिर के मर जाबे, सब समझ में आ जाए, हम सब जोंके के बहुत डराई थे। खेते में पानी बा का? नहीं, झूर बा है, पानी इस समय नहीं ने। पानी एकदम झूर बा, डाँड़े बैठ बैठ छोले। चल, छोटकी, पानी होए तो हमसे होली खेलाए। जा, जा। चल, जब होए तब, ना होए तो अपन तब वहीं से जा, हम जाते। चलो, एक बात कहा थे, अब चलो छोड़ाए ना, चुमार चुमार भी बैठी रहवाए, जब बुढ़िया खाना बनाई ले, तब चुमार खवाए, खाना खवाए, बस। दीदी, सही देखा, कैसन देवरान जेठान हमरे सामने के बात एहने राय बनवत हईन। अब यस बुढ़िया ना खाना बनाई ले, जातिन जब एहने छोलतीन भैया, जा दुनो जनी छोलिया, जा। बुढ़िया के बनवे के पता चले दीदी, चला। हाँ, चला ठीक हो, जौन कहत है, चला उहे काम होए। चुमार चुमार बैठा रहवाए, और वो आए चुमार के। मजे का आइटम बनाए दू, पूरी उरी बढ़िया से। चल, चल, आओ, चलो, जय हिंद। हमने आओ तो खावा काम करी। तो तगड़े लिहू? हाँ। तो हम खुरपी ले है, चला जौन होए, होए, छोलाए नहीं, चला आए, बैठा रहे। बैठा हम रे बुढ़िया अपन खाना बनाई ले, तब आए। चला दीदी। चलो। दीदी, अमरूद तोड़ के खवाई का हो? चाहे दे तू, पता नहीं केकर अमरूद हवई। अमरूद तोड़ के खाऊ का? तू तो और लालची हऊ, बारह हाथ। देखा तो पका पका बाटे, पता नहीं केकर तोड़ के खवाता है। मौका मिला रहा। अब आए तो गा छोटका खेते के। ये अपने खेतवा होय? हाँ, यहाँ से वहाँ भर, वहाँ हम भर तो आई नहीं रहे, जानत नहीं है ना। देखत हवा कुल धान लगा, यहाँ से वहाँ भर कुल जवन बा। ई कुल अपने है इतना ले? हाँ, कुल अपने ही हवई। अच्छा। तो कहाँ छोलाए के है? घास तो जमाई नहीं बाटे। अरे, उ बुढ़िया हवे, जनतू नाही। लखत है कि जाई ही खेते में अपन छोले धके, चाहे चुमार चुमार ही हमसे चली बैठी बतियात जाई। जाई दे। यहीं चलो, ऐसे उपार ले जाई, जो है, ई घास फास बा है। यही में चला। चलो, घरे चली, 10 बार छोड़ ले जाई, नहीं हाँ, ते। सही नहीं, वो जमतई बा है जमाना। ते, तब से तो यहाँ आफत आँखी जानत हो। तो बुढ़िया बौराई गई बा है। बौराई गई है, यहाँ देख नहीं जाता है उनसे। उन्हें बैठा है इधर, बनाई खाई के। है। चल दीदी, बैठा। चलो, बैठो। बहिनी, तू धनवा तोड़ देबू का? देखा था, हुआ टूटी गवा। अरे ऐसे दीदी, डाँड़े धरा कहाँ ना। रखी तब? चलो, से रखी दे। अब का छोलाई? हाँ, कौन घास बा है खेते में निरावन? हाँ, बुढ़िया के भेज दी ना, ना, का ये देखा, छोलाई? नन्ही नन्ही कुल कली का जामत देखत हऊ? हाँ, जामत तो बा है। ये चलो उपार ले जाई। ई तो दीदी, इसमें सरसों हो, ऐसन लगत है। हाँ। सरसों ये हो का? सरसों यही हवई। छीटे हैं का बुढ़िया जाने? ई बुढ़िया छीटे होए के जाने सब्जी खाई बिदा। हाँ, अब उन्हें उपार देब ना तो बुढ़िया के पता चले वहाँ। तो चले ये उपार उपार चलत जाई। अब हे घसिया ओसिया जवन बा का होई? डड़वा के छोलाई जाई। हाँ, छोल दा। हम का करी, उपार भाई, हमरे आवत ना आवे घास छोले। हाँ, हमरो तो नाहीं आवत, का करी? कबहूँ छोले नाहीं है घास फास में। हमहो नाहीं छोले दीदी। का कुल हमरे काट लिहे से। का काट लिहे? कुल करी का काटा त बड़ा कस के देखत हऊ। अरे हाँ, फूल देखा तो या फुला आवत ने। हाँ, फूली गवा दीदी। या देख ला, फूली गवा, पूरा मथवा उथवा कुल ऐसे परपरात, बहुत जोर खजुआत है। बुढ़िया हमन के ने अपुआ ठाट से घरे बैठ के अरे दीदी, हमरो काट ले सत हम हो। अपुआ घरे बैठ के जवन भाई आराम से सोई है। हमरो काट ले। अब खनवा चलबू ना, का खनवा बनाए रही का? एक्को खनवा न बनाए रही। चलबू ना, घरवा खनवा बनाऊ। हमरो चलाए ना दीदी, खाना ना बनवा जाए। हमरो चलो आराम से ओलरब खाए पी के। बनाए रहे चाहे जिने, चल हमसे आवा, चला जाबे, दुकान से ले ले, खाई ले जाबे। हमने अपन चोरी से मंगाए, खाए के हमें सोवा जाए। बुढ़िया तो अपन ऑर्डर करके मंगाई ले जाबे और बनाऊ बिना खाना। बुढ़िया अपन चटाई ऐसे ही। वही बनवाई चाहे जी बनवाई। ऊपर तो पता ही नहीं घास वास। एक्को जवन बा, ऊपरे के ना सुपरे के जवन बा है। हाँ, फिर से लगत अरे हमार तो मन नहीं लगत है घास उपारे में। तो घास वास उपारे रहन, हबे नहीं करे नैहरे में। ए उपार उपार तू अथवा में धरे जा, खेतवा मत फेंका, नहीं हमही सबके फेर उपारे के परे। हमके पता नहीं दीदी, हम घास उपारे ना है, कब का जानी। ई बुढ़िया ने, बुढ़िया में, ससुरे में अउबा ना, तो पता नहीं का का करे बुढ़िया में अत कह दे, बुढ़िया चाहे जवन करवाई दे, और चला ना, ई हमार सब मनसेधू जवन है ने, नती गाड़न ने, ओहने कुछ समझम नहीं अउतई। तब, ए हाँ, दीदी। अब हाँ, कहबई हम सबे ना, हमार सबे कहा सुनही है यही ने। तू कैसे बैठी है वो, कोई एक किरणो ना चढ़ जाते है ऊपर। चला चढ़ जा, जवन बा काट लिया कुछ, तू मार के सोहतात जाबे ने, ओलरत जाबे। तू तो बड़ी चालाक हो। कम से कम आराम तो मिले वो सोवे के। हम कैसे बैठी हूँ, समझो ना आवत बाटे। चुतरवा धइला खेतवा गोड़वा में धइ दे। किराना और में चढ़ जाए तब। नहीं, कीड़ा चढ़ जाता तोहरे ऊपर जोक। जोक पकड़ लेता। झूर बा है, या पानी रहा देखा तो सुखाई गवा बा है। हमार सब मनसेधू सुनबे न करे, कहबा त कहे, "जाई दे, माई हवे, जाई दे, कराई दे," ऐसे वैसे कह देही। हाँ, बताओ कितना मनसेधू तो बहुत था हैं। हाँ। बस माई के पीछे लगा रही, बस माई के बात सुनी। कमाई, बस। कमाई, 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 खाली माई के देहे परा है, देहे परा है। तबे माई तो लहगराना ही बा है। तबे माई लहगर भई बा, जवन चाहे तवन हमन से करवावे, खाना बनवावत, बनवावत, आ देखू, खेते में निकाल दे, जा धान निरावे, हमने पैसा धान छोले। पैसा हमने देत होते तो थोड़ी ऐसे करतीन बुढ़िया। तब, खावत हन पैसा उनकरे हाथे में ज्यादा तो का करही? पैसा हमने पावत होत तो हमने से डेरात रहती। तब, चलो आवा चला जाई, फोन करके बतियात जाबे हम सबे। चला। तब चलाओ, चले, खेत निराउब नहीं। हमरा मन कहे लगी ना, कह दे भाई, आज जवन बा 10 बिस्सा के दू निराई भई है हम सब। तब कनिया काटत हन, खजुआत है। कह दे 10 बिस्सा के निराई ले है, और वहीं हमन के जोक पकड़े से वहाँ से भागी है। चला, हाँ। तब चल। यहीं देखी अपन। तब। हेलो, खुरपी लेबू तू? द। चला। ओहन गइन दुलहनिया निरावइ, अब हमार खाए के बनवइ नाही करत है। का हम बनाई, हमें समझे में नहीं आवता। का जानी का चूल्हा पे गई रहे बारइ, चूल्हा पे नाही हमार रहा करत है अच्छू। चूल्हा पे नाही हमार रहा करत, बतावा, धुआं के मारी में हम गई रहे, बारे रहे, डेचकी में बारे रहे, धुआं लगा, भाग के आवा। हम तो आज जवन फसान फंस गई है, बतावा। अभी हमार कैसे हम का बनाई, ओहन के हम कहीं पछतात है। चल थई सुखई भात नाई दे, आपन नीमक मरचा पीस पीस खाए ले जइहीं आवत जइहीं निमके मरचा से। निमके मरचा से आपन खाए ले जइहीं पीस पीस। अब हमार ना बनवा कइ जाए भइया, आपन बनइहीं अपने सभी। आज हम खाना कइ दिया दुलहिन हरा जा, जा हम बनाउब। अब हे ई हमरे अउबे नाई करतई। अब ई जब बोले त हम भागब डर के मारी। ई का जानी का बोलत है कुकर बतावा। हम कुकर में कभउ खाए के नाई बनाए है। हाँ? बतावा कनी का सोय, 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 सोय बोलत है। आई बोले त हम डर के मारी भागब। एके हम का करी, चाहत है सुखे भात नाई दे गदेलन के। अपन गई हैं वो सभी निरावै, देखे कब निरा निराई आवत हिन। अब हमरे अउतउ नाही न, एके हम कैसे का करी, तनी कैसे बंद होए। बेटा यही काम से कह दे, बेटवा, अपने दुल्हनी से बने बने बढ़िया बढ़िया खा जा जा। हम अपन सुखे भात बनाई देत है, चटनी टमाटर, अपन लहसुन धनिया पिसवाए के नीचे मरचा से खा ले जे बेटवा। हमार नाही बनवा करता। चली देखी त दकनी का फैलावे डेक्सन, वही पे धई देई। तब दुलहिनिया बनवत हिन खाना, तो ओहने के गुस्सा आवत है। हाँ, ओहने के गुस्सा आवत है, कहीं कनिका बैठ के चिल्लात हईं। अब हमई बनावे के परा, अब हमसे बनतई नाही ना खाना। चला, कैसे धई देहे है, बनाई देहे है, चूल्हा पे त नाही लहा। आपन आई ही दुलहिनी, अपन देखी तकी, हमहू जात ही चुप मार के अपन बैठे ओलरई, ओहने के इंतजार करे, देखे कब आवत ही। चला छोटका, आ धान त जवन बा निराई लेत गए है, थोड़ थारे जवन बा जितना निरवान है 10-20 साल है, उ बाए चला काले आवाए निरवाए। हाँ, अब दीदी, बुढ़िया के चला। खाना चला 2-4, 10 दिना, 15 दिना कहीं बनवाए बुढ़िया खाना। हाँ, ऐसे हमने बहाना कइके रोज आवाए, खेते में जाए। अब अपन बुढ़िया कहते बनवाए। तब बनाई, और बाद में देखी, और यही खेते में कहीं जाई, खेत देखे आई, जब हमार सब नंबर आए खाना बनवाए के, धान त एको निरावा रहबे नहीं करे, डाँड़ में एको छोले रहबे नहीं करे, गर्ज लागे अपन यही छोली ही। हाँ, और खेतवे में सही हमने बैठी रहे, अब चली आवा। हाँ, चलिए, जाई दे अपन है। जाई दे। और चला देखी, सुनी थे बुढ़ापा बड़ा बढ़िया बढ़िया खाना बनवत ही ने, टेस्टीदार बनवत ही। अपने हाथे खात रहे हमने, अच्छा आवत रहा, अब बुढ़िया खाते खवाए। खूब खवाए। चाप के खवाए। बैठ बैठ खा जब रखी हमारे सब के देह निकलिए, बॉडी बन जाए, चौचक हो जावे। सही कहा। हाँ, जे बुढ़िया के जे कुछ कहे ना, पटक के जवन पर चढ़ी बैठी। हाँ दीदी, तू हो ना, हमारे चक्कर में हो गया। चला अच्छा। हाँ, और का ना? चला ठीक बा, चला जाई। अब उनका बेटवा चढ़ी ना। अरे बेटवा का करी? बेटवा के मारी पुछिया पाल लेई। ए दीदी, मम्मी देखात नहीं, तो सोई होई गइन का हो? चला देखी उनका रूमवा में, के जाने परे रूमवा में सोई होई, बनाई खाए के जूड़े जूड़े। बड़ा जल्दी बनाई, लेकिन चला देखी, पुछाई दे। और जाना तू, जवन बहाय कहत ही ना, बुढ़ापा जवन बहाय कहीं झगड़ा करी पतोहन से ना, चल चल, हम मूतत भरे में खाना बनाई लेबै। हाँ, के जाने मूतत भरे में बनाई ले होई। कहत ही तो सही कहत। हाँ, कहत ही ना। चला, चली देखी। कहने बस बड़ा टाइम लगावत है। हाँ, कहीं असो खाना था मूतत भरे में बनाई देई। हाँ। चला, चली देखी ते। चला, घर में चला। ए दीदी, देखा तो मम्मी कैसे बड़ा आराम से सोत है। ना पूरा हुड़कत है, जलेबी उलेबी आई किन करे पूरा धर, तब न पता चले सुनी जवन बा है। हमने बनावत रहे त रात में रहे, बड़ा दिन है कि बनाई के सोत है। तब हो। बड़ा जल्दी बनाई ली। मम्मी, ए मम्मी। का दुलहिन? कुंभकर्ण होइ गई है का? आ गई है का दुलहिन तू सभी? आई है, कब के हेरत है हम सब है। कैसन दिन है सोत है बनाई बनाई के? ए दुलहिन, आवा ओलर गे, का बनवा दुलहिन, गए रहे चूल्हा। का बनाऊ, पूड़ी बनाऊ का? नाही दुलहिन। ए मम्मी, पनीर बनाई हऊ ना? नाही दुलहिन। महकत रहा आए हैं। दीदी। हाँ? महकत रहा। चूल्हा का आगी बारे रहा। जान ले कुले नेकुरा मोह यहाँ धुआं के मारी। तो उहे चुआई दे हऊ का क्यों? नाही बनवा दुलहिन। आवा जाओ कनिका तो सभी बनवा चोलवा डाला तो दलिया तो बोलत है। कैसा धोई कुकुर? हाँ, वह कुकुर था हो। कुकर हो दीदी, तू मजाक कर। अच्छा, कुकर हो। चावल। ए दुलहिन, अरे माफ करत जा, हम उही में सूखा चावल डाल दे है दुलहिन, हमार बनवा नाई कर दुलहिन। और यहाँ हम सब सोचत है मम्मी चला घरे पनीर उनीर बनाए हुई, खाई हुई के चाप ओप के। अब हमसे 10 दिन मम्मी बना के दई, हमसे धान नहीं रखबे, बाड़ी खूब बढ़िया बनवत जाई, चौचक हम सब अपन। मम्मी बना के दई, हमने खाबे आराम से मस्त से। दुलहिन, जा देख ले जा, जे चटनी पीस ले जा, जानो। हमने ना पीसब, जा अपन बनवा, कहे रहो ना बनाऊ। तो आलू तो ओथा नीमक ले ले, मरचा, टमाटर वमाटर डाल के चटनी दुलहिन रा पीस पीस खाए ले जा, जा। आजू से जा, जा, तू सभी घरे रह जाओ, खाना बनाओ, हम जाब निराव दुलहिन, जवने डाँड़े मेड़े रचिरा निराव धान तवने। एक्कौ नाही, अब हम सबे निकाल देहे बाहर, तो हम सबे अब धान निरउबे। अब आपन तू खाना ही बनवे, खा चाहे जिन खा। ए छोटका, चला आवा, चली हम सही होटल पर खाना खाई आवा जाए। अरे तो हमार बेटौने का चटनी भात रोज खाई? बेटा, जवन तू खा। जवन तू खाऊ, जवन तोहार बेटौने खाई, ऐसे हमसे मतलब नाई बे। हम सबे जात है जवन बा ऑर्डर करे है, जात है जवन भाई, नहीं तो नहीं आए ऑर्डर, अबेर होए तो तुरंत से जात है होटल में। चलो, आओ चली होटल। हाँ दीदी, चलो, अब हमने निकाल दो खेते में। जा देखा चटनी पीस ले, ना, एक काम ना खा चटनी पड़ी। चला छोटका, इतना जा पीस के तू ही अपने बेटवा के खा। हम ये धान निराय के आवा, चला इनका चटनी और भात सुखे बा, कहत रहे ना कि चलबू गाड़ दरबू बनाबू। हाँ, इतना मेहनत करा हमने खेते में, गोड़ पिराए लगा नहीं है। ये दुलहिन हम निराव जा बीते बीते डांड ओट छोलब ना। चला जाओ, कहत है छोटका उठा फटे से चली। एक तो दीदी के मार मच्छर काट ले हैं खेते में। ये देखा था कुल हमरे यहाँ कल। सभी हो अजी देख ले, देखत हूँ, देख ले कुल फुलिया बा है। दुलहिन तो देख ले, समझ में आवत है, अजी देखत हूँ पूरा गोड़े हाथ में कुल कजरी का काट ले, मच्छर काटे हैं कि वहाँ का पता नहीं का जी आए रहो खेते में। चला चले जाए से होटल पर। चलो हमने चली होटल। अब यहने बतावा, दुनो होटल पे गइन, इतना हमें ताव देत हइन, कहता है चला जा पीस पीस बने खाए ले जे चटनी, अब रहे तो हम यहाँ निराव, तू ही सभी खाना बनवा। तब गुस्सा में हन गए ना, बेटा ये हमार नीमक भात खाए। नात ने तेरुआ बताए, एहन अपने लड़कियन के नाई मुँह देखी न तावा, लड़किया तो कुलिन के दू दू तीन तीन ठे हैं, एहन होटल में पैसा एहन पास होए भाई। चला ठीक बा, चलता चटनी सटनी आपन पीसब भाई, खाब का करब।